आवा रानी, आज ममरखी तोहार दूर होई। अरे तोका देखते मान हमरे शरीर में गर्मी ऐसे आवे लागत है, गर्मियाए लागत है। अच्छा। 11,000 का करंट दौड़े लागत है यार। वाह सढ़ुआइन, ऐसे निकाल के कबो नहीं सोचे नहीं रहे। हमरे साथे तू भाग चला, मतलब तोरे जीजा के पता ना लागे। ठीक बा। दोनों जने भाग चला। अरे। का बताई, 10 मिनट होइ गवा, 10-15 मिनट, अबे आए ना। कहे रहे 10 मिनट में आइ जाए, लेकिन कहूँ देखात तो नहीं आए। वैसे बात का हमरे कदर करी, आई जरूर। हाँ यार, आइ तो गए यार, आइ गए। हमरे बात कीमत रखे से आइ गए। बहुत चौकस माल है यार, आइ तो गवा यार। आवा गया, आवा रानी, आज ममरखी तोहार दूर होई। का हो भौजी? आइ गयो का? बैठा। कम से हमरे जबान कीमत करो, आऊ तो। आऊ के देखे तो नाही तोका रस्तवा में? नाही, केहू ना देखिस। भले करू, आइ गऊ। हमरे जबान के कीमत रखू, आइ गऊ। आऊ बतावा। ठीक बा, बतावा काहे फिर बुलाए यहाँ? अरे शरीरिया में ऐसे कुछ गर्मी होत रही, एक मारा बोलाए तोका रहाइस नाही रहन। तोहरे कुछ होता है? ठंडा होइ जाता है गर्मी। तोका देख ले तो ऐसे हमरे रहाइस नाही रहते। अच्छा। हाँ, अब का बताई, तोहरे कुछ होता है कि नहीं? नहीं। देखे के बाद कुछ नहीं होता है? नहीं। का हो भौजी? हाँ। हमको बहुत अच्छी लागत यहाँ। अच्छी लागत। हमरे शरीर में कुछ ऐसे उमड़त ऐसा है। हमका दिखात तो नहीं है, का उमड़त है तोर शरीरिया में। का बताई, तोहरे कुछ होत नहीं है? नहीं। कुछ महसूस नहीं करती है? हमका कुछ होते ना तो का महसूस करबे हम? बहुत तोका चाहत है। अच्छा, हमका चाहत है बहुत? हाँ। अच्छा। तब बताओ, काहे कि यहाँ चेहरी में बुलाए है, इतना गरमत बा हियाँ? गरमत ये दोनों जने के मनोकामना ही पूर होई। कहो तोका, मतलब हमका देखते मान तोरे इतना पसीना होई लाग? का करी, तोका देखते मान हमरे शरीर में गर्मी ऐसे आवे लागत है, गर्मियाए लागत है। अच्छा। 11,000 का करंट दौड़े लागत है यार, क्या बताई यार। 11,000 करंट दौड़े लागत। बहुत तेज। तोका छुए के बहुत मन करता है हमार। हमका छुए के मन कहता है? हाँ। छुई ला। अरे, इस तरह छुए के मन ठीके है। ई बड़ा गोर गोर हथवा तोहार है, एकदम नरम है। हाँ? अब रहाइस नहीं है भौजी, कुछ करे के मन करता है हमार। काव करे के मन करता है तोहार? अब का बताई, अब ऐसे खुल के बताई? अरे समझ ले। अच्छा। हाँ, समझ ले। का बच्चा, का है? का, काहे बहुत अफसोस परा होता? का बताई? काहे, का भा बतउबे? तोहार सढ़ुआइन ऐस निकल जाए, कबो जिंदगी में सोचे नहीं। का कहे? तोहार सढ़ुआइन ऐस निकल जाए, कबो जिंदगी में सोचे नहीं रहे। अबे ते पगला, यार, इतना सही सढ़ुआइन हमार है, लिया क्या है, कहूँ लंड फंड देबे नहीं है, तो का कहत है? बस सकलिए से, दिमकवा से और आत्मवा से और कुछ नहीं। गड़बड़िया है? गड़बड़ नहीं, महा गड़बड़िया है। तो देखे, अपने आँख से देखे का कुछ? हम देखे वही खातिर तो बतावत ही तोका। सही बात बोलता है। हम बोलब ना मुँहे से, अब चल तो हम फिल्म दिखाई, फिल्म तोका दिखाओ। पक्का? हाँ, चला। चल दिखाओ, चल, चल, पागल, चल, चल दिखाओ, कहाँ जा? का हो भौजी? हाँ। बहुत हमरे बहात है यार। काऊ बहात है तोहरे? तोका नहीं जनाता है, पसीना बहात है यार। अच्छा, हम सोचे कुछ और ही बहात है तोहरे। क्या बताई? एक काम कर तू। का? तू हमरे साथे एक भाग चल। तोहरे साथे भाग चली? हमरे साथे भाग चल। अच्छा। हाँ। चला ठीक है फिर। हमरे साथे तू भाग चला। तू अबे तो रहबू हियाँ? हाँ, अबे रहबै। कै दिन रहबू? 10-15 दिन रहबै। अच्छा, 10-15 दिन रहबू? ते घरा जाबू, फोन उन करबू कि नहीं? हाँ, काहे ना करबै? हाँ, फोन उन करू। तबे हम बताउब कैसे भागे का है, कैसे नहीं भागे का है। हाँ, ठीक है, टेंशन ना ला। हाँ, अब भैया का, मतलब, तोरे जीजा का पता ना लागे। ठीक बा। दोनों जने भाग चला। अरे, का होता, बताओ? कुछ ना जीजा, वो आए रहे खेते में तो रहू मिल गए, पता नहीं कहाँ से आई गए। तो कैसे करब लिया आया है? अरे, हम कुछ नहीं करे हैं। घरा चला यार। चल, घर चला। तो बहुत मजा ला बच्चा। चल। यहाँ आओ बे। मार दे तमाचा तो बताई तो हाँ, तो मार तो भाई यार, और मार। तू तबे का करत है तेरे माँ? अरे जात रहे, वैसे ना तो मिल गई, नहीं सही, ओकर बोले बतलाए लागे। अंदर जलेबी छाने जी, सब जानता है, का करत है। अरे पूछ लिया, उनसे पूछ लिया। ये उनसे क्या पूछ? पकड़ के रहूं। उनसे मिल गए, बोला बतलाए रहे हम। शांत रहो। भूगत रहो। तो उसी का फिर बता दूं, पहले बुखार है क्या? अरे हम चला आए 10 दिन तो का करी? बट ठीक है, चकवा। आराम ज्यादा नहीं कर। ना जब गई है, तो क्या खेल है? तो बस ये है, और का होई? बुराई हमार होई? अरे इनका देख बे, अब जो हम गए, उनका लंदन पी लिया, इनका सुनारा। बता, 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 बता। क्या बात है? अरे जात रहे वैसे से आवत रहे न, न मिल गई। खड़ो तो बोले बतलाए लागे, और का करत रहे? खड़ो तो और जरा मार, वो थोड़ा सा रुक जाओ। हट, हट। आया जी ना। रहा को, कल रहा नहीं है। अरे पहुंचा दे घर को, ठीक है नहीं? जीजा, गलती हो गई, हमको माफ कर दे। ऐसे कुछ काम मत करिए। अरे कम से कम इतना लिहाज करा। तोहर बहिन जब से यहाँ आए, आज तक कौनो को शिकायत नहीं मिली। अब तू 10 रोज रहे आओ, पूरा गाँव ही जाकर सुनवा दी। चुप रहा जीजा, अब जिन बोला वाली गलती माफ कर दे, अब ऐसी गलती ना होगी। ठीक है, दोबारा अगर सुने में आई गया, तो आज देख के बजा ले। हाँ, ठीक है। भले सड़ुआ नहीं। ठीक बा? ठीक है। चला, घरे चला।